रब्बा ने तुझको बनाने में कर दी है हुस्न की खाली तिजोरियाँ, काजल की सियाह। हेलो, हेलो, अरे रिया, तू बोलत हऊ का? हाँ, हम तो आई है नैहरे अपने मछली शहर। कहत रहे अउतुन मिल जा हमसे। अरे आवा मिल जा जवन हो गई। अरे तब का, हम अपने नैहरे आई है हो। हाँ, बहुत सम्मानत हैं। हाँ। अरे जानतू जवन हमार भौजी हैं। हाँ, हमार भौजी हमई ने न कभऊ बर्तन माजइ दे, न खाना बनवइ दे। अरे नाश्ता पे नाश्ता, खाना पे खाना हमेशा पूछत रहथिन हमका। अरे तब का? अरे बड़ा इज्जत होत है हमारी यहीं। हाँ, नैहरे में हमार बहुत इज्जत होत है। अरे हमार भौजी बहुत मानत हिन कि, अरे अभी जानतू का कहत रहिन कि तू जाए लगबू तोहई विदाई सोने के चैन देबई। अब जैसे जानत हऊ ना, एक जैसे सबके भौजाई नाई होतिन ना। अब तोहार भौजाई नाई मानतिन, लेकिन हमार भौजाई बहुत मानत हिन हमें। हाँ, और का, इतना मानत हिन कि काव बताई हम, बहुत मानत हिन हमें जवन हऊ। हाँ। अरे तब का, अरे हम आई है ना, सोई रहे, अब आए उठे है, अबहीं कहीं जवन हो गए आराम से बैठे है, नहाए खाए है। भौजी हमार बड़ी नीक बाटे। आए धत तेरी, तू समझते ना, हम पहिले ही वाली है, एको काम नाई करे। हे, हऊ बर्तनवा पर मोरिया में इतना पड़ल है। आई चुप रह तू। आई हमार भौजी कुछ नाई कहत है, कुछ नाई। अब हाई बतियात है यहाँ, बतियात है। का भौजी? अच्छा, ई बताओ, हऊ मोरिया में इतना बर्तन पड़ल हउआ, उ कब मजबू, चल के माज ला। अरे, त हम चार दिना बिना आए चली तोहार बर्तन धोई जवन हउए। तो हाँ, चार दिन आइले हो गए, अले को काम धंधा ना करबू, बैठला रहबू का दिन भर? अब दिन भर का बैठे है, रच के बैठ के। अरे भौजी, अब हम चार दिन बिना आई त हम चली तोहार बर्तन माजी? काहे न मजबू बहिनी बर्तन? अब सीधे से कहि दे कि न खियावे खोए चली जा, अब की का कहत हऊ बर्तन माजा? खियावा के बात ना, देखा हमार, देखा बहुत करिया पिरात, गोड़ हाथ पिरात, हम जाती दवाई के और जाके बर्तन मोरी में धले, चला माज ना बा कुल। हम न माजब। काहे न मजबू? बतावा तू रहू नाई, हमार महतारी कबो हमसे बर्तन ही नाई मजवा सब घर में, तू दू दू जनी आई गयो त हमसे बर्तन मजवाबू? काहे न मजवाई? के माजी बतावा, जो हमार तबियत ना सही है, चल के माज ना, हम जाती दवाई के ना। तू माजबू, हम न माजब बर्तन वर्तन। हमहू न माजब, चल के माजा। इतना दिन अइलो गल खातिर तोके बैठा के खियाई। कैसे तू इतना ताव देत हऊ? भाई हमार इतना कमाई कमाई देता, उन्हीं कमाई पैस को, जब से आए हो तब से रोगाना ही हऊ तू। तो भाई कमाता तो तोरे कैसे ना आँख होत है? काहे नहीं आँख होए? हमार भाई है ना, हमें आँख ना होए? अब बतावा, वैसे हमार भाई हमें 55 साड़ी विदाई देत रहा, और जब से तू घरे में आई गयो, हमरे एको साड़ी हमें विदाई नहीं मिला। खाली सड़िए ले बदे आवलू का तू? सड़िए ले बिन का? वैसे हमार भाई जात रहा, 10-5 हजार हमें विदाई दे देत रहा, और जब से तू घरे में आई गयो, हमार भाई 1 रुपया नहीं देत है, जवन हो गई। बस खाली तू हमें लगला लेवही बदे साड़ी, धोती, कुल लेवही बदे चल देलू वहाँ से। अब तू के हो, तू हमें अढ़वे वाली? जा मोरी में बर्तन धरम माज ना, तू माजा ना, हम काहे माजी? के तोहार भौजाई होइले, जैसे बड़ी बड़ी हाकत रहलू है, चल के माजा। हाँ, ना तो भौजाई हऊ ना, तो ननद के ऊपर हुकुम जिन चलावा। काहे ना चलाई? तू ना चलाउलू अपने ससुरे में तो हम चलते अपने भैया से पूछब ना, अगर हम भैया कह देही तू जब बर्तन माजा तो हम आज का आजे चली जाब। आग लाग गई ये सस नैहरे, हम नैहरे ना रहबै, हम चली जाबै। तो तोहा के बोलौले ना कि तू चली आवा आग लगावे बदे? आवल हो आग लगावे बदे, आग लगा तोरे घरे जाब का? आग लाग गई ये सस नैहरे, हम नैहरे रहब ना, हम चली जाब। आ रहे भले 4 महीना भी ना, हम एको महीना रहब, हम चली जाब। तो तू जा ना, तू के बोलो तू आवई है? आइल तहु जाए के नामो तो ना लेत। आई के हऊ तो जवन हउए त का हम रहबै, उ तो जनतई है। देख, जब से हम आई तब से तू सुलगतई हऊ अंदर। त काहे बदे आइल हो, हम सुलगत है त? लड़ाई बिन तोहरे ना बीमारी धरे बाटे। बोले बिना बतावा, ओई बर्तन माजे बिन बीमारी धरे, जा बर्तन माजने आवा। और लड़ाई बिन तोहरे बीमारी ना धरे, गचर गचर गाला फरकत हऊ। त कैसे इतना चाव चाव कइले हो? काहे ना करब? हमरे घर हम अउते मान तोहे भारी पड़ी के? काहे ना, तू तो भारी हइये हो, हमरे कपारे में बोझ हो। आके यहाँ बस खाली जब देखा तब मोबाइल में हालो हालो। का दिन बतियावलू हो? कैसे बतियावलू कोनो भतारे से? अब तू हमार इंक्वायरी करबू, हम कैसी बतियात है, कहाँ आवत है, कहाँ जात है? कौन भतार तो मिल गयल है यहाँ बतियावत हो? अरे हम अपने भतारे से बतियात है, कौन भतार मिल गया? हमार शादी बियाह नाई भवा बाटे, का ऐसन बोलत हऊ? कितना अपने भतारे से बतियावलू हम ना जानी ला का? अपने भतारे ए भौजी, तोहार कहे के मतलब का बा? हमरे 10 भतार हन का? और का? अरे तो भैया से कह देब ना, ती जवन तोहार जबनिया चलत ना, काट लेही खुरपी अब लेके। भैया भैया ना रह गेल हन, बहुत भैया के चमचागिरी कैलू, अब भैया ना तोहार सुनिहैं। हाँ, जब से आई हो गुलाम कइके रखा हऊ ना, वही भाई सही कहत है भौजी, तै उ हमार भैया रहिन नाई के हन पहिले वाला। पहिले ही हमार भैया आ जाए, बहिनी का खाबू, बहिनी का बनवाई, बहिनी का आगे पीछे डोलत रहा, इतना इज्जत रहा। बहिनी घी चुआवल का, बहिनी बड़ी नीक बाऊ। जिंदगी भर बहिनी के गुलामी करा तो नीक बाऊ, अब मेहरारू के करने तो बहुत खराब भैया बाए। इहे तोहार से नेत रहे ना, बहिन बेटी के तोहरे दुआरे ना आई। अब हम अउबो न करब, अब हम चली जात, हम अउबो न करब। तो चली जा ना, काहे बदे बैठल हो? कुर्सी तोड़त हो काहे बदे? अरे तो तोहरे बाप के बियाह में नाई बैठी, अबे अपने बाप के बियाह में बैठी, ऐसे जिन बोला कर। तोहरे बाप के बिगहा जा खेतवा में है ना, ई तो तार भैया बनवले हैं, खेतवा में बैठा इतना हम सबसे तोहार बखान करित, हमार भौजी बहुत नीक बाटे, जाइत इतना इज्जत करत है, खाना साना हमें नाई बनवे के पड़त। और तू जैसन बुलबुल सांप हऊ। अच्छा, हम गुलगुल सांप है तो तू का हऊ, नागिन हऊ का? बतावा, हमरे भाई कमाई पायस करत है, इतना इतना हमार भाई कमात बा, कबो एक लुगरी नाई दिहू, और बात बोले भी इतना बात एक जर बोली नहीं आवत है। चाव चाव देखा बोला मत, बहुत बोललू चाव चाव, ओकरे आगे बढ़ा मत अब। काहे ना बढ़ब हम? काहे बोलबू? जा, जहाँ कहू तहाँ, यहाँ हमरे भाई के लाते धोनो नाई हऊ। हाँ, तार भाई बहुत बढ़िया है, तो तोहर रह काहे न गइलू? तो भयवा करे गइलू, का करे चल गइलू? उल्टा शब्द जिन बोलू, समझ लू, नहीं तो हम अब जनतू नाई, हम बजाए देब तड़तड़ाई के। बजाए देबू तो झोटा उपार लेता है, झोटा उपार लेबू। ई सोच ले, जन झोटुल्ली निकल के बैठल हो। तू हमरे घरे, हमरे माई बाबू के करेजा पे आई हऊ, उल्टा बेरी इतना लड़त हऊ गचर गचर तू। हम गचर गचर लड़त ही कि तू लड़त हऊ? हमार बपवई आन्हर रहा, जवन तोहई देखई गा रहा, कहे, "अरे पतोहिया बड़ी सुग्घर बा, बड़ी निक बाटे।" जानत होते बुलबुल सांप हो ना, हमरे राज चलत रहा, हम तहार बियाह होई ना होए दे। काहे तोही चल गइलू? चल गइलू। गइलो तो देखी आइलो तू। हम जनते ही नहीं आए रहे, हम तो सोची बाबू हमार कहे बड़ी संस्कारिक बिटिया बा, बड़ी अच्छे घरे के बाटे, आए घर गृहस्थी संभाल ले। घर गृहस्थी का बहिनी, हमें लगे तू बनवो चीज बिगाड़ देबू। अच्छा तू चुप ना रहबू? पहले चुप रहबू कि नहीं तार कौन चीज बनल चीज बिगाड़त हम चुप का रहा, अब हम ये घरे अउबे नहीं करब, अब हम अब नहीं घरे हम नहीं आए। तो जो जा ना, ये काहे बदे बैठल हो? हम जात है, हम जात है, हम अपन कपड़ा लत्ता लेब, हम जात है नहीं घरे। अब हम ये आप तोहरे घरे रहबे नहीं करब, अब चाहे जवन हो जाए, हम चली जात है, हम जाब। आइलेन या सूत के खाए बदे। एक एक थरिया चाप लेत हइन, बस खाली आके यहाँ बैठ के कुर्सी, "हेलो, हेलो।" बड़की आके हम बर्तन ना माजिला, हमार भौजी कुछ ना करत। एक ननद के मारा के भूजना होत, बेचारी के रोवल कराला। ओके चूल्ही के बर्तन करवावत करवावत अपना महारानी बन के बैठल रहनी। आइले चला ना भगाई के छोड़ब, बतावत ही रुका। जब देखा तब ना, जब हम आइत ना तबे हमें कामे अढ़वत रहत ही। मालूम देता कि जना हम ये घरे कुछ है गई ना आई गई। जब हमार बियाह नाई भरा इतना हमार इज्जत होत रहा, और ये जब से आई गई हमारे ये घरे की इज्जत ही खत्म हो गया। बतावा, हम अपने मम्मी पापा के इतना बढ़िया मानत जानत रहन, अपने पापा मम्मी के परी रहे, ई भौजाई हमार नारद मिल गई। हम चली जात हई, हम रहबे न करब, हम कबो अउबो न करब ना, हम जात हई, हम कबो न आइब, हम कबो न आइब। बहनी देखी सच्चू बहनी घरवा में झनक के छछन देखावल तो देखी सच्चू जात ना नहीं, नहीं तो गाँव पुर का कही हमके। ए भौजी हमार ना, हमें रहे ना देइहैं। बताओ, हमरे ससुरे सब का कहीं भाग गया, इहे करे के हम अपने घरे ना रही होई। हे, कहाँ जा रही हो कुल लेके हो? हम जात है यार, तब तुहार के बात सुने, तू इतना लड़त हू हमसे, हम तोहार बर्तन माजे भी ना आई है। अच्छा, ये बताओ पहले, तू कहाँ जात हो पहले? हम जात है, अपने ससुरे जात है, और कहाँ जाब? तोहरे के नहीं, मेरे 10 धारे घर बा का? अच्छा, राय तो जाए के चला, तू तो बर्तनवो ना मजलू, कुछ ना कहलू। मैंने ये कौन तार आदत है कि जब तन्नी से टुनमुन हो तो यहाँ से जाओ वहाँ, वहाँ से जाओ यहाँ? तू ऐसे भाषण सुनाबो भौजी, हम ना सुनबै, हमें रखे खुद कायदे से रखा। अरे बतावा, ससुर हम खटी थे ना, ये रे चार दिन आई थे आराम करे बिन, तू कहबू चला बर्तन माजा, चला हमार साड़ी कपड़ा कचारा, ई हमसे ना होई भौजी, ई करे के रहत ना हम अपने ससुरे पड़ी रही होई। चला ठीक है, अच्छा तू मत माजा भैया, मत कुछ करा, चला घरे में त रहा, चला चुप मार के घरे सूत के खा, हम बना बना के देते भूज भूज के, चला सूत के खा। अइया भैया अपने भैया से बतिया ले तो जाए। हाँ ठीक बा, चलो ठीक बा, न जाबे। हाँ तो चला चुप मार के घर में पड़ला, हम अब जाती दवाई के, हमार हाथ गोड़ पिराता, जाती दवाई लेके आओ दी। तब बर्तन माज लू अपन। ठीक है, माजब धोई तो तोके जब हमारे समय मिली तब बना के दे, चला सुत्ता चुप मार के। हाँ, जा। हाँ चला ठीक हो जा। चुप मार के जा, जाए तो जा। भौजी, बाय बाय। ऐसे सब चढ़ाई मसक के रखी था, हमार काम बन के चली आराम सोई खाई, ओ जाई दवाई लेके आई, खटाई बात था कि नहीं, यहाँ का करे खातिर।